एकदम से अच्छा भवा, रोज रोज किसाही से छुट्टी भा है। अब बूढ़ा सही करे यहाँ, काम बाँट दीन है, हम खाना पीना बनाई के, का बोलते हैं, बाहर बटोर लेबै, उनका खेते काम कई दीन है। दू जनी एक एक काम सही बाँटे है ना, बहुत ज्यादा बढ़ी रही नी। तनी के कई ले, कई के ओलट जाए, कहा हम तो एक कई ली नहीं। अब एकदम सही कई दीन है, हम यही खातिर हम रोज नटकवे करे रहे, जब तक काम न बाँटतीन, काहे खातिर सारा काम हमइन के करे के होत रहा नी। आ जब बाँट दीन तो अब सही होइ गयो एकदम। बस खाना बनाइ ली नहीं, बहार ली, बहारे बस चलती आराम से ओलरे। उनके मन होई चाहे करे चाहे जिन करे, हमसे का थोड़ी मतलब है। अब यहीं खाए पी रही है छुट्टी। अब यहाँ खेत में झुरात है, इतना घाम होइ गया, ई ना जानती जे घरे करत ना, उ सही रहत है, जे खेते बाड़ी करत ना, उ तो झुरावे करत है घामे में। चलो भैया, हमारा एक काम होइ गया, सब काम खतम, आराम से चलती है ओलरे जाई। हमही नहीं खेते करे वाली। एक जनी का कहत हिन लगाई दे, हाँ, सुबेरे से जा, पियरा काटा, ओका ओसावा, ओका हलोरा, ओका पीटा, सब कई के अब ओका मूड़े बोझ लई के बाँध के लेके आवत ही। एक जनी यहाँ घरे से छुट्टी न पइहैं, खवावत बनावत उनका दुपहर होइ जात है, खाए बनाई के आपन ओलरि गे होइहैं। उनका ओलरइन के जब देखा लगी रहत है, हम ओतनी दूर से बतावा बोझ लेके चली आवत ही, केहू के ना एक लोटा पानी अगर मजाल होए कि हुआँ खेते में पहुँचाए देहे होए, ए सब जनी इही घरे में बूढ़ा एन दुन्नो जनी इही घरे में घुसरी रहिहैं। ई न कहिहैं कि ले चली पानी न दे आई, पी लेई। जब देखा तब एक से एक लगाए रहत हिन ए सब जनी। जोनिया एकदम सुबरहिन उठाए देइहैं 4 बजे, कहिहैं जा खेते में काटा। अबहीं जब दुपहर होए आउब, तो तब तक कहिहैं कि अबे ना टाइम भया, अबे जा काटा, अबे तहार टाइम नाय भया है। बतावा, हम काटी बिनी, कम से कम मनई एक लोटा पानी पहुँचात हमरी तक, अबे हमरो मुँहे में दतुइन तक नाय गया है। सब जनी खाए खाए बैठी होइहैं आराम से। पसरवासी रहत हिन, जब देखा तब ओलरवासिन रहत हिन, और इनका कोनो काम है नहीं। अगर खाना बनाए के बर्तन माँज लिहिन, मजाल होए कि कौनो और काम छुई ले, कहिहैं नाही पटियती है, जब उन छुइहैं तो हमहू छुअब, नाही तो नाही। अगर हम करब तो आधा ओनहू करिहैं ओहमा। हे भगवान, इतनी पटियती नाय देखे रहे हे। हम दुपहरिया सुपहरिया जाई खेते में कामो करी, आ एन आपन इही घरे में बनाए के खात, इनका इतनी दुपहरिया होइ जात है, कुछ पूछे के नहीं। अब बूढ़न का कहू नाय पति, हमहिन के जब देखा तब कहत हिन, आ एनहू के लगाए रहत है, वैसे ओनहू है, कम नाय है। जब देखा तब इहे होत रहत है। गुस्सा लागत हमरे मन कहत कुछ न करी, लेकिन अब काम बाँट लेहे हैं, आधा तू करा, आधा तू करा, त का करी? कहे यहाँ घरे के करे, तू जा खेते में करा। अब एक कुछ दिन बाद ये पीटत हरोरत पसोरत ताई गेहूं होइ जाए। इनकर दुइ जनी के पटियैतिन चलत यह। एक जनी अगर खेते के चली गई, एक जनी घरे के काम करत यहाँ, त एक जनी खेते से आए, त मजाल नहीं है, को पानी दइ आवे, कि वो आवे, ओका कराए लें। अब ई कूड़ा आज केतना दिन से गोलियान है, एका बहाई त हमहिन बहाई। एक्को जनी के ना देखात है कि एका बहाई जाए, का होए, का ना होए। ऐसे सब जनी समाज चिउरिया गया है। एनही सही घरे मनई है, और का तो केहू मनई है। अब एका हम चलतई भरी, त भर के त बोलाई, त देखा आवत ही कि नाही, लइ जाई हम बहाई। का सबने कुछ जनाब। कहाँ गऊ? का बुआ? ई बतावा, ऊ तो खेते गई है। हाँ तो? आ तू खाए के बनाई लिहू, बासन चूल्हा कइ लिहू, आराम से ओलरी है। हाँ। ना ओका पानी दइ आऊ, एक बूंद के पानी दइ आई, पी खाए ले। काहे पानी दइ आई, का उनका पूछे थिन का? ई कूड़ा का कहती, का हमरे जिम्मे है, हम बहाई, हमार संताप करत देखा अम्मा, गऊ। तू काम यहाँ बाँटे। हाँ। आ तो जब काम बाँटे है तो हुआँ ई वाला हमार काम ना बाँटे। ई केकर काम है? हमार है? हमका, हमार काम हुआँ तक है, खाना बनउब, सबका देब, बर्तन माजब, चूल्हा बहारब, घर बहारब, हियाँ तक का काम हमार आ। हाँ। खेते बारी काम उनके आ। अब ई कूड़ा गाय गोरू काम तोहार आ, बीचे में काम जौन परा है, एका थोड़ी बाँटे यहाँ। अच्छा, ई सब हमार काम है। जौन काम नहीं बाँटे है, ओकर केकरे के जिम्मे जाए? उ तोहरे जिम्मे जाए। हाँ, अच्छा, हम एका भर के लइ जाई बहाई, चला तू आराम से ओलर के सोवा। हमार जहाँ तक काम बा, हम कई तब आराम से ओल दे। का निका तुहू तनी कौका लागू, तनी ओलरत नाई देखू। एका कूड़ा लइ जाए के इज्जत से बहाई द्या, बताई देत नहीं फेंके वाली यही। हाँ, बताई देत ही ना, हमार दिमाग ना खराब करत जा दोनों जनी। ओ आई यहाँ खेते से ओलरि गई, ले अपन तई चूल्हा बासन कइ लिहिन, त आराम से ओलरि यहाँ है। एका ले पकड़ा, ले जा बहावा एका, हम ना जाए कुछ, ले जा, ले जा सारा कूड़ा भर के बहावा। देखा, ई कूड़ा भवा हियाँ, कूड़ा हम ना फेंके जाब, काहे खातिर जब तू काम बांटे है, ई काम हमरे हिस्सा में ना बा तो हम ना करब। हम कहा त एक दिना कूड़ा तू बहावे, एक दिना वो बहावे, एक दिना गोबर तू पाथा, एक दिना वो पाथा, एक दिना गाय वो लगावे, एक दिना तू लगावे। आज काहे बंटवारा तू करते? जौन दिन करे लगू, वो दिन तोका सोचे के रहनी। हाँ, एका कूड़ा लइ जा बहावा, नहीं जानी। आज के दिन हमरे के बंटवारा नहीं भा, आज ई कौन आ, ई बंटवारा बतावा। कामे के? ई कब मिठाई उठाई आही के खाए से? तू इन तो खाऊ। खाए के डिब्बा देखा त कूड़ा में बहावा बाटे, हमका पता नहीं लगता में मिठाई पेड़ा आए गया है। देखा, मिठाई मिठाई छोड़ा, ई काम हमरे हिस्सा में ना है, हम ना करब बस। अच्छा, ई काम ना करबू? ना करब। चला ठीक है, जिन करा, अब हम चलते ही बहावे। अब बहाए के सबका देब, सब जने के ले जाऊ। ना खेते बारी के देब, ना दाना, ना पानी, ना कुछ, ना कुछ, कौनो मतलब ना इन्हें। अब जाती हम लेके बहावे। जानू, जा, जा। इतना अपने अपने मन का भाई, हट गई। अरे राम रे, अबहीं त छाहरे मिला। घामे में करत, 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 करत जीव अघाई गवा। इतना तगड़ा घाम लगे कि हम मुड़वा फाट जाए। अब एक्कौ जनी देखात ना है, बूढ़ा तो उनका कहीं ना सके। पानी वानी तनी के दई दिया, इतनी तगड़ा प्यास लगा, एक्कौ जनी खेते में देखा ना पर तू ला पानी नहीं दे आई। ले, का कहे कि आज हम तोका पानी ले आई, ले आई, तोका जनात ना है, सुबह से खेतन में गए ही, का करते ही, इतना गए खेतन पियरा इयरा पीट के सब अब लेके चार दिन जब खेते काम है, खेते करे लागत है, जब हम अकेले घरे करत है, तब तो तोका नहीं देखात रहन का? का करे यहाँ, छारे छारे कह के अपन खाना बनाए के, मार धोए के खाऊ ले आऊ, अबे हमरे मुँह में पानी ना बरसों तक ना गा है। तू का कह के आया है? तोका देखात ना रहन खेतों में का करत रहानी? एक काम करा, तू अपन, तू खेते करा, हम घरे करी थी। काहे, जब काम बट गया है तो जौन अब उहे होए, हम ना, हम जौन करते हैं, हम उहे करब। ज्यादा तू बोले लागी यहाँ। एक लोटा पानी मांगे की नतीजा तू देखावत गया हमका। ले पानी ले, ले। पहले बतावा हमका, ई पनिया कौन बटुई में लाया है? जैसे लागत है जौन कुकुरवा पियत है। तो कुकुरवा वाला पनिया तोका भाई का मनई वाले बर्तन में देबे का? तू हमका देत हू एको दिन पानी? बाप रे। घामे में कह के आऊ वही, अबे एनके सबके का सोच के फिर चली जाए करे का, आई ना घरा? जा कह के अबे कितना बजते यार, मुझसे दसों ना बजा, खेते में काम 1 बजे तक करा जात है। एक सुबेरे आधी नींद सोबो न सही से नाय करी। सुबह संझा की जाई 8-10 बजे कह के आई, आई 10 बजे तनी के अपन सोताई पोताई, और 4 बजे फिर चली जाई थी। आई अबे मुँह में बरसों तक नाय गा है, अबे कहा थी एक जा 1 बजे तक करा। तू सोए के उठू कि ना दोबारा? दोबारा सोए के उठ गया, सब बूढ़ा कचर कचर करत हैं, उनके लगे करे, उन्हों से लड़ उड़ के चली आई। तू ज्यादा लड़ंकिन हो गया है का? तो फालतू काम अड़ाइए, जौन काम हमरे हिस्सा में ना आवे, तो का हम ना करब। और जा खानवा ना का बनाए, हमरे भूखो लाग बा। खानवा दाल चावल सब्जी रोटी बनाई, और का बनाए? चाउमीन बनाए रहे, खाए के खत्म कर दी। हमरे खातिर ना बची बा? तनी बची है, तनी गया, प्लेटो वेटो में तनी थोड़ एक लगी होए, तनी थोड़ वो खाए ली। वो चाट लेबे। और का? अरे बाप रे। जा, अब जा, बूढ़ा शिकायत कर दू, कोनो हमको टेंशन ना आया है। कहा भैया कि पूरा दिन जाई अटक के मरी खेते में, आई तो घरे ना खाना मिले, ना पानी मिले। दिन तो पानी ना पिए थे, तुम का करी? अब है जब तोका बोलइहे, गैर मिलइहे ना, तब का दिमाग सही होए। जौन होए घरे में घुसरे घुसरे तोका ज्यादा कबोधन आवे लागा है ना, तब तहा सही होबू तू। हम का करी? जा, जा कह आओ जी शिकायत, देखी का कह लेती। जा भैया, हाँ, जा। इतना तगड़ा गर्मा था, ये गर्मी के मारा है ना आया, ऊपर एसी लगवाई लिया। तहार बात नहीं सुने के मन करता, जौन तू वहाँ। बढ़िया है, यहाँ तन के खेते कई किया, यहाँ पानी लाओ रे, वो रे, दरिया, यहाँ पानी ना दाना देबे। चाहे पी दे, चाहे बिन पिए, जावे बूढ़ा से लड़ी है ना, उस लड़ी, अगर बूढ़ा पे फिर बोलइया करे, चाहे कुछ बोल दी ना, तो आज फिर बूढ़ा से होई अबे। अम्मा। अच्छा, ई बतावा। इतना देर खेते में काम करी। हाँ। सुबेरे 4 बजे चली जाई थी। हाँ। आ एक लोटा हमका आई त का पनियो न मिले? काहे के ना मिले? इतना देर से चिल्लात ही, इतना तेज गरमत है, तनी के ओलरबो नाय भए। आज इतनी तेज खौखियात यहाँ, कहत यहाँ पानी नहीं दाना, काव कइ किया यहाँ। अबे कै बजता यहाँ, 1 बजे मनई काम कइ के आवत हिन मजदूर वाले। तो कह जा कि ऐसा है, जा तू मजदूरी करा, 1 बजे करा। जानू, हमहू कूड़ा भरत रहे हैं। गइन, हम कहे, बोलाए, हम कहे, "हियाँ आवा।" आइन, हम कहे, "बतावा दीदी, खेते गई है, तो भले खाए ले या, मन धोए के बैठिया, का कूड़ो?" कहत या कूड़ा हमरे हिस्सा में नाई है। कहीं कूड़ा तोहरे हिस्सा में है। कहत यहाँ कि अबे जा करा, अबे पानी तो कुछ न मिले। अपना आराम से खाए ले या, खाए के ओलरी रही नी। ओलरे के बाद अबहीं बोलाए है तो उठ के आई नी, पानी ओनी, जौन हम कुकुरवा पनिये पियत बटुई में भर के रखे रहते, उहे बटुई के पानी लेके रही नी, हम पिए हुए ना आए। हाँ, अब बताओ, कहत नहीं, अबे बूढ़ा से लड़की आई, का सोचत गया, तू से लड़ी? अच्छा। हाँ। अब बतावा, अब खाना मंगत ही, कहत ही, "अबे खाना तोहरे खातिर नाय बना, चाउमीन बनी रही, ओका हम सब खाए ले।" तही तही चाउमीन लगा रहन ओई प्लेट में, कहीं तही तही लगी बा, उहे जा चाट ले। हाँ। हाँ। का करी भैया, हमहू गए, जो ना पक गई यही। बोलावा, उनसे पूछा। कूड़ा भरे कीन, हम कहे, "लइ जा, बहाई आवा।" मूड़े प उठाए कीन, उतार के धई दी, कहिन, "लइ जा, ई सब तोहार काम है यार।" हमके ई बतावा, वो खेते गई यहाँ, त एक जनी जे यहाँ आपन एक तो ना गाय तू लगावा, एक टाइम कूड़ा वो बहावे, कहिन, "ई सब काम तू ना बांटे।" ज्यादा लड़त यहाँ अम्मा होए, पहले उनका बोलावा। हियाँ आवा, कहाँ बाटू? बहुत नीच चटकी है इनके, बहुत नीच। ओलरासिन होइहे, जब देखा तब ओलरासिन तो रहत बहुत नीच चटकी है। खाना वाना हमरे खातिर नाय बनाए, अपन खाए के आराम से सोवत हियाँ। खपड़िया बैठ जाओ, हम भुइयां में बैठे। काहे हम भुइयां में बैठी? तू सने भुइयां बैठबू, हम काहे बैठी? काहे आइन तो पानी दाना मनई ना देते, खाना पीना ना देते। काहे दी हम पानी दाना, हमका देत रहिन का? देखो। पहिले बतावा इनका। अब हम एक काम करब। अब खेते के काम एन करिए, घरे काम हम करब। हाँ। हो ही नहीं सकत। पहिले तू ही तो बंटवारा करू कामे के। नहीं, नहीं, अब तू खेते जा। हम ना जा। अब तू रहू, कूड़ा कबाड़ा जो ना हम भर देब, बहाई देही। हम ना करब तो ना करब। हाँ। जौन काम को बंटवारा भा, उहे हम घरे सब कुछ करब। ए सिर्फ खेते के जा करे बस। अब हम सब पियरम तो पूरे से कह दे। अब गेहूं काटे का है, बांधे का है, उहे जा कइ ले बस। जा तू कर खेते के। जा। सुनो। काहे से कि भाई घरे का काम करत का तू बियाई गई है। अब चला खेते करा। घरे काम करित नहीं का? तू करत हो? घरे काम करत गया, गाय कोयर चलावा, कूड़ा कबाड़ा बहावा। गाय कोयर हमरे, गाय हमरे हिस्सा में नाय बाटे। हमरे हिस्सा में काम में गाय नाय बाटे। तो ना करा। सुनो। देख लिया। का करी इनके भैया? हर एक चीज पर जबरदस्ती ना है। अब हम खेते ना जाब, चाहे सब सड़ीन जाए, चाहे बताई देते हैं। सड़ाई का करी, हम नहीं लगा इतना पटिया की करत ना, करे के ना चाहिए। हम इनके संती कह दी, लेकिन ये हमारे संती ना कह सकते। सुना, एक बात बताओ दी, तुहू सुन लेना हो, हम मनई लगा के कराई ले, एक दाना देब ना, एक दाना दूने के देब ना, बताई देता है। चाहे करे और चाहे ना करे, हम ना करब तो ना करब तो ना करब। एक दाना बताई देता ही, हम देब ना, ना तुहिन जाऊ, ना नहीं जाऊ, एको दिन जाऊ के अम्मा हो, अब हम तोरे खेतवे के ना जाब, अपन सब खेतवा लेहे रहा। इनका दे दे, चाहे जेका दे दे, हमसे ना मतलब है। हम करत करत गए अघाए तोहरे काम। हम बेच बिकिन जाऊ, अपन बेच के खाब। तू ज्यादा अगर करबू ना तो हम घरे को ना करब, ठीक है? हाँ, हाँ, जा, हम अपन बेच के खाब, जा, जा। बतावा, ऐसी सबने कि ना, एक जनी खेते करिहे, एक जनी ओथा करिहे, तो घरे दुआरे काम ना होए।